अरे राम रे, ए यार देखा, तोहइ बिना टिकोरा लइके आ गेल ना। हमरे बदे लइके आई। हाँ, एकदम गए है बताई ना, हम चढ़े जब ना, ये देखा, एकदम चढ़त चढ़त गए ही सिनवा उनवा, देखा हमारे या शर्टवा वर्टवा एकदम फाट ही गए, चढ़त रहे और गए तब तोहरे लिए तोड़ के लेके आए हैं। भले लेकिन से माने के पड़े बुढ़ऊ, जितना हम अपने आदमी के कहित हौ ना करत, उतना तोहे एक आखर कहित है, एक आखर में तू कहि देत है। अरे, एक नाते कहित ना, जवन तू कहबू ना, तवन हम कहि देबै। जानू, अब देखा, सोच ला कि गए एकदम पुनुई पे रहा जानू, तोड़ के तब लेके आए हैं। उहो देखा, हमार तन्नी से लुंगिया फाड़ गए, इहो फाड़ गए, लेकिन हम तोहे बिना ना टिकोरा तोड़ के लेके आए हैं। अभी टिकोरा ना आम होई गया। हाँ, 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 सही कहा तू, अब आम होई गया, हो गई। खा, मीठ हो ना? मीठ हो? खट्टा लागत है। हाँ? हाँ। चला, अबकी जब मीठवा लेके आई, और कुछ लिया वही खुद बतावा। और कुछ ना चाहे, ई बताओ बुढ़ऊ, हम कैसन लागत है आज? हाँ? तू ना एक नंबर हीरोइन आज लागत हऊ। सही में? हाँ, और कल्हिया जौन क्रीमिया उरीमिया लिया रहे, उ लगाए रहो कि नाहीं? खाली रात में लगाए रहे। हाँ? काहे इतनी टाइम ना लगाऊ? धुपवा लागे खराब होइ जाए। जे देखत होए सबके मुँहे से पानी आ जात होए ना। ये खाबा का? नहीं, नहीं, हम जनते हो, हम आम उतना खाइत ना। और पानी वानी ना रखे हो यही का? नहीं, जंगलवा में कहाँ पानी रहे? हाँ, चला, एक बात बताई, जैसे कल्हिया आए रहो रतिया में ना, वैसे आ जाओ ना। आज का भा? चक्कर आवत का? हमरे के अभी तो चक्कर आए। अच्छा, जैसे कल्हिया रतिया में आए रहू 8 बजे ना, आ जाऊ, आओ 8 बजे। आज जान तू का लियाई तोहे बिना, आज तोहे बिना, बतावा का लेके आई? आज? हाँ। लेकिन आज बुढ़ऊ ना हमार आदमी घरवा ही बाटे हैं। त का बा, जहाँ अड्डा त तोहे पता ही होई, जहाँ मिली थे। अड्डा मालूम बा, लेकिन जनते ही है, अगर मान ला रात बिरात कोनो देख लेही तब? अरे रात के अन्हियरिया रात हो, आराम से तू आ जाओ। अच्छा ई बतावा, तू सोचा कि आज तोहे बिना हम का लियाई? आज हमें बदे ना हाँ। छेना लेके आया। छेना का, मान लो उहो लियाई, लेकिन और सोचा हम का लियाई और? अब वो तू जाना ना, तू का लेके आइबा? चला, ऊ ना, हम जब लेके आइब, तब तोहे बताइब, ऊ अंदर वाली बात है ना। हाँ, ओकरे बाद का कही जात ना, तू ऐसे रोज आवा करा मिले हमें, और तोहे रोज एक एक सामान लियाइब जानू। आज आम लिया आई, परसों कोहड़ा लिया आई, चौथे रोज बैगन लेके आई, फिर ओकरे बिहान भर केला लेके आई, फिर ओकरे बाद खीरा लेके आई, फिर तरबूज लेके आई, फिर ओकरे बाद खरबूजा लेके आई, ओकरे बाद सेब, संतरा, कुल रोज एक एक दिन लेके आवत रहब ना। ठीक ना? हाँ, ठीक। तू आराम से। और केला के कई दर्जन लियाई? एक दर्जन? चला ठीक हउवे। अच्छा ई ना, ई कहत रहे, न केहू होई त आवा चली ओहरिया जंगलवा ओहरी बतियाई जाई बैठ के आराम से। नाही बुढ़ऊ, हम ओहर ना जाबै। काहे के? काहे के? बिल्कुल न जाब। ओहरे, ओहरे हमार बुढ़िया बुढ़वा गा हन। हाँ? अच्छा, लेकिन न, जब तक तू रहत हो, बहुत मजा आवत है। चोरी चोरी हमने मिली थे ना, यही के नाते एक दिन चलतू न, का कही जात है तोहरे नहीं, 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 हम जानते ही हो, हम खाब त हमार दांत कट्टा होइ जाए। एक दिन चलतू ना, बात है। तोहरे नैहरवा ओरी हमार परिचय हो, और ओहरिया ओरी बड़ा जंगल हो, ओहरे घूमा जाए। ई बतावा, हाँ। हमरे नैहरे ओरी तोहार कौन परिचय हो? अरे परिचय ना, हमरे बेटउआ के अथुआ हो ना ससुरार, तो उहीं चलब हम घूमे समधियाने, आराम से ओहरे चल के, ओहर काहे से नदी ओदी कुल हो गई, ओहरे आए जाए, घूम जाए नदी नदी। लेकिन आराम जब से। हम जाब तो तोहार बेटउआ तो पीछे पीछे आए। हमार बेटउआ का करे जाए? अरे जैसे हमार अदमिया, उहो तो तोहार बेटवा ही लागत है ना। ऊ ना, तो का करे जइहे, कहू जात है, तू चार दिन रहब, आ जाबे। उहाँ के बोलहु वाला ना रहे। हाँ, सही कहा, तो तब तो वो एकदम मिले में आसान हो रहे। एकदम। और हमने खूब मिला जाए वहाँ चौक चौक ना। बहुत अच्छा लागे, लेकिन का हम नहीं हो? ये गजोधर के मेहरारू के लेके ये दिन भर रात भर ये करे के, बतियावे के। का दिन भर रात भर है? ये खेत हम देखत रहे, वही बैठा रहे, नहु बैठी रहिन, वही हाल चाल बतियावत रहिन। इनके नैहरवा लाई बेटउआ के अपने हो गई ना ससुरार, मतलब समधियाइन के हाल चाल लेत रहे रे, और कुछ ना। कहाँ जात है? देखात ना हो। अच्छा, घास छोले, जा छोल ले, जा छोल ले, हम हल चाल लेके आवत है ना। हम छोल ले, तू का करबे? अरे, त हम आवत है, अब खेत देखत रहे ना, खेत खेते में का बा? खेत तब गेहूं कट गए, खाली लेकिन एकदम खूंटी मस्त देखात आम बा। रहा बुढ़ऊ, जोन लइके आए रहा तू। उ माटी कौन उठाए ले जइहे, का झगुआ ना समझत ना आए तई। बुढ़वा के संगे खूब मजा मिलत ना। कैसन तो हो बतियावत हूँ, हम अपन खेत देखत रहे, बुढ़ऊ आए ना तो हमरे माई क हाल चाल लेत रहे, तू उहे बतावत रहे। हाँ, हाँ, बस उहे। बुढ़वा से आम तोड़वा तोड़वा खूब खात हो, खूब। के कहेस तोसे कि हम आम तोड़वाए हैं? एरिया सुना, एरिया सुना। हमरे कान ना, आँख ना हो गए। का कहिया तोहे लिपस्टिक उपिस्टिक दे रही, कुल जिन बताओ। हमरे कनवा हो सुनत है, काने के बहिर ना है। का? उ ना खेतवा में मटिया कुल उठाए ले जात रहे, पता नहीं कवन हमें लागत अरे तू देखत रहे। हमें पहाड़ा पढ़ावे के। चला टिकुली, सेनूर, लिपस्टिक चला खरीद खरीद दे। कैसन तो हो बुढ़ाई दइया बोलत हो पतोहुन के। अब भाई कनवा के लगाई से कहत हन, हमार कनवा फूटा हो। अरे उ का कहेन है, तू त ना सुनू है। उ कहेन है कि हमरे मेहरारू बदे तू लिपस्टिक, सेनुर, बिंदी कुल लियाए दू जब बजारे जाऊ त। हाँ, कहत रहे कि बताऊ जिन, हम अपने बुढ़िया के सरप्राइज दे। हाँ, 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 वह चोरी देवे खुश हो जाता कि हाँ। दे जा, हमें बहकावे के हम कुल जानबूझ के बैठी ही। तनका और बहकावा नहीं त हमें शक करी। जब आवत हन हमरे लगे ना त खाली तोहरे बतिया करत हन। हाँ। हमार बुढ़िया ऐसे, हाँ। हमार मोटकी बुढ़िया ऐसे, हाँ। हमार ओकरे बुढ़िया। बाद यह हम कहे तो है ना कि जंगल में का कही जात हम, मतलब अब, लेकिन ज्यादा ओवर तो नहीं बोलते का? तू समझाओ, समझाओ। हाँ, उहे कहत रहन कि हमार तोहरे बुढ़िया इनके समझाए से हम समझो। देखा दे। अच्छा, तै जो घास छोल, हम आवत ही, आवत ही। हम छोली कि ना छोली, ये तोहार सब राह चाह देखत ही। देखा एक दिन बूढ़ा ना छोलब, एक दिन हमार भैंस ना खाए चले। देखा बूढ़ा, कहत है कि वो आवत हन त खाली तोहरे बतिया करत हन, त तू उल्टा ही दिमाग लगावत वही हो। तो देखा, समझावा है कि हमेशा तोहरे बात करत रही थे। हमार बात कभो ना करते। अब आए रहन, बैठे रहन त तोहरे बतिया करत रहे। अच्छा, अब कुल तो सुन ले तू, तो अपन चल, बात ये छोल है, ये छोल, हम चलते, चलो, आओ, आओ, चल, चल, चल। हाँ, का बुढ़ऊ, जा अपने बुढ़ा संगे छिलवावा। हाँ, हाँ। अब, हे, चला, हे, हे, घसियो, बहुत ही छोल लेते, अब चल। सनकी मटकी ना चले, कुल हम कुल देखत है तोहार सब। चल, अब, अब, अच्छा, अब। रहा दे, हम छोलब ना। चल। चला, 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 आवा, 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 चला, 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 आवा। रात हम छोलब ना, हमार मन कहे छोलब, अरे, आवा, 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 चला, हम छोलवावत है, आवा, आवा, चला, चला, तोहार सबके सनकी मटकी हम कुल देखत है, कब्बे से देखत है। आवा, आवा, चला, हम छोलवावत है, चला, चला, तू, तू, चला। बढ़िया आई है। ई कहत है ना, 8 बजे आऊ जानू। अब अबे तू ना आई, जा। काहे के? दू दिन दोपहर के यहीं बैठी रहे, तो चला आए ना, ना देखे। अब तोहार बुढ़िया आई, शंका करे लगी ना। नाही, ओके समझाए दे, तू आऊ 8 बजे ना, ठीक ना? हम जात है वही ना। लेकिन ना, ख्याल से ना, हमें बदे की चाट चाउमीनिया लेके आए। अरे, का तू बात करत हो, चाट चाउमीनिया का बात करत हो? तोहे छेना, करियवा, उजरका, ओकरे बाद कुल चीज लेके आऊ। तू 8 बजे आऊ ना, 8 बजे हम हुई जा, हम मिलित हुई मिलब ना, ठीक? माने के पड़े, लेकिन बुढ़वा एकदम दीवाना होइ गवा बाटे हमार। एक आखर जौन चीज कही थे ना, तुरंत ही करत है।